और जल्दी चल। चलत ही भैया, और का करी? चलिए, चलिए भैया। बहुत मेहनत करत हा तू सब। हाँ, करत है भैया। ऐसे मेहनत करत रहा। हाँ। जरूर आगे बढ़बे। ठीक बा भैया। और देखा छोटू। हाँ भैया। तोहरे दोनों जने से हमार बड़ी उम्मीद बा। जी भैया जी। और मेहनत करा। हाँ भैया, मेहनत करब बहुत। हाँ, तोहरे सबका कुछ बने के बा ना? ठीक बा भैया। ठीक बा? ठीक बा। जा कुछ नाश्ता पानी करा। ठीक है भैया। चला। हाँ, ठीक बा भैया। नमस्ते। और ठीक ठाक है सब? हाँ, ठीक बा बाबू। पढ़ाई लिखाई अच्छे से चलत बा ना? हाँ बाबू, अच्छे से चलत बा। बेटा, मेहनत करते रहो, सफलता मिलेगा। हाँ, सही कहत हा बाबू, मेहनत बहुत करते हैं। बाबू, अबहीं इनके सबका रनिंग करा के लेके आवत है। हाँ भैया। ठीक है, ठीक है। इनका दौड़ावा खूब। पढ़ाई में ध्यान दे, दौड़ाई। हाँ बाबू। बाबू। हाँ। मेहनत कइके आवत है, इनके सबका कुछ खिया पिया दी ना। खिया पिया दे, खिया पिया दे। अरे सुनतिया, तनी एक बोतल पानी लेके आवा ना। जानता है, चना भिवाए रहो करा सबेरे, बिना नमक के इनका सबका खियावा करा। ठीक बा बाबू, ठीक बा। छोटू, पानी पिया। पी ले भैया तू पहले। पहले भैया के द्या। देखत हा, छोटुआ कितना प्यार करत है। पियासा ज्यादा बा। बहुत ठंडा पनिया। बाबू, आप पिया। भौजी, फ्रिज में रखे रहो पनिया का? हाँ, फ्रिज में। बहुत ठंडा बा। बहुत ठंडा बा, हमरे सांस के पेशेंट है हम। का रे छोटू। हाँ? आजकल अपने भाभी के बड़ा ध्यान देते हैं। अरे ध्यान न दी भैया, भाभी बहुत अच्छी आदमी है। भाभी माँ समान होती भैया, हम सबे माँ के ना मानित है। भैया सही कहता, पी ले पनिया। अच्छा, कल स्कूल जात रहे, बाबू के दवाई मंगाए रहे, लाए है ना? हाँ, लाए हैं। भुलाए गए रहन भैया, आधे रास्ता आए गए रहन, हम याद कराए हैं, तब गए मेडिकल से लेके आए हैं। इनके बड़ा दिमाग काम करता। हाँ भैया। अच्छा ठीक बा बाबू, हम तनी खेते से आवत ही टहल के। ठीक है, घूम आओ। ठीक बा, जा तू सब अंदर जा, कुछ खाए पी ले। ठीक बा भैया। हाँ, चला भाभी। हमार बड़का बेटवा इतना समझदार है कि जवन दुई बेटवा है ना, उन्हनो बड़ा बढ़िया लाइन सिखवत बा, रोज दौड़ावत बाटे, खाना पानी में बढ़िया खातिर करत बाटे। हे भगवान, ऐसे गांव भरे में सबके बेटवा रहे, ताकि गांव पूरा उन्नत पर जाए। समाजवादी पार्टी की ओर से भी पूरे प्रदेश में अलग-अलग जगहों पर एक नंबर खाना बनाए। राजू, बहुत स्वादिष्ट बनाए हैं खाना। जितने तारीफ करो उतने कम बाटे। और का? लगा देती भौजी ना, जान ला अमृत हो जा। और का? ठीक है, इतना तारीफ करत आए भाभी, टेस्टी बा तो बखान करइन के न पड़े। हाँ, हाँ, अब चरहा जने मिल के, सास, बड़का भैया तोहार, तू दुनो जने मिल के खाना कल से बनाया, ठीक है? ठीक है, कातिया भाभी। ना पाउबे तो कल। तो भाभी, हमें सब देखा भाई, पढ़ल लिखत है, छोट छोट है। होता नहीं का हमरे काम में का पढ़ाई लिखाई। देखा भाभी, ऐसन जिन बोला यार। साँड़े खाए खाए मोटाता, ना कामे के ना काजे के। अब कल से अपन बनवा खाया। भाभी, का होइ गया बा यार? रोज बनवत खियावत यहाँ इतना बढ़िया, और उनके तारीफ करते ही खाना के, तबो जौन बाटे गुस्सा के चली गई। बड़का भैया सही कहत यहाँ बनाइन खिया ना पाओ। बड़का भैया सही है, लेकिन भाभी ना सही है यार। देखा कैसे अपने से चला भैया से बताइए का। हाँ, लेकिन अबे कि भाभी ऐसे कहत यहाँ, खेते सही है तो बताओ जरूर। ठीक बात है, चली। हाँ, चला। आवा, चला। अरे छोटू। हाँ भैया। हाँ भैया। किस बैठा है तू? सब खाना उना खाया, खाया? हाँ, खा ली। खाएन भैया। का बा, कुछ तबीयत उबीयत तो ठीक बा ना? हाँ, सब सही है। हाँ, ठीक बा, बैठे। अच्छा, ठीक, ठीक, तू सब खेला, हम आवत। ठीक बा भैया। रवि। हाँ भैया। भैया से बताए देख रहा है यार कि भौजी अपने सब कैसे कहीं है, खाना पीना जुगाड़ कैले आपन। ना है भैया, बताओ जिन ना, घरे में बहुत बवाल मच जाए। यो सही कहा था, कलेश मच गए फिर। हाँ। भैया बहुत मनिए भाभी का। सही कहा था। का हो, तू कैसे मुँह फुला के बैठी है यहाँ? का बताई तोहका हम? का बा, बताओ ना। भैया, देखा बड़का भैया अपने से कितना मानत हन, भौजी देख अपने से एक जरत हन। हाँ, बहुत मानत हन भैया। रवि, भैया ना हो, भगवान है अपने सबका। सही कहा था। भगवानो उतना ना प्यार दुलार देंगे जितना भैया हमरे अपने जौन बाटे, अपने सबका सेवा पानी, दौड़ावत, पढ़ावत, लिखावत, सब शिक्षा दीक्षा दे चला आवत है। लेकिन भैया के साथ अपने से ना कभू छोड़े ना होए। भैया खान भौजी होती ना, अपने से कहाँ रहे होत। हाँ, सही कहा था रवि। बहुत ठीक से। कभो ना छोड़िए भैया के साथ। हाँ भैया। हाँ। बड़का भैया यहाँ जाए देखी खाना उना खाएन कि ना। हाँ, ठीक बा, जा छोटे। जाई हमहू खा ले एक आध रोटी। ठीक बा, जा तू खाइ ला, हमहू जाई भैंसी के कोयर डाल दी छोटे, हाँ। अरे, ई का है? बस ऐसे। कौनो बात कहिस का? हम नहीं जानित कुछ, लेकिन हम खियाई ना पउबे। बस सीधी सी बात ही है। अरे कुछ बात तो बताओ ना, का बात है? अरे भैया, नौकरानी है का कि जौन उनका हम बनाइ के खियउबे? अरे वो हमारे दोनों छोट भाई हैं ना। वही तोहरे लिए हुई, हमरे लिए नहीं है। देखा, वो दोनों के हम बहुत मानित है। हम तोहार देखते तो चली आवत है, आज से नहीं, का जानी कई साल से झेलत ही हम तोहका, और तोहरे पूरे खानदान के झेलत चली आवत है, परिवार के। अरे देखा, उन्हें दोनों के अपने आशा बा, तोहार और हमारे। हम केहू के ठीका लेके नहीं आई है घरे में, हम सिर्फ तोहार जिम्मेदारी ले सकी थी। अरे तो अरे चुप चुप ना करा हमका, एक बात हम बताई दी है ना साफ साफ। अरे सुना, देखा, हम घरे के बड़ा लड़का ही और हमार जिम्मेदारी बा कि परिवार के चलाउब, ऐसन कुछ न करा। तो तू चलावा, ई हमरे बस के नाई है बस। या तो चाहे हमार अलगौजी करवाई दे, या तो उन्हन के बियाह करवाई दे, बस सीधी सी बात ये है। अरे बे, उन्हें पढ़त है ना। हम दुनिया के ठीका ना लेके बैठी है, तू से हम बताई देते। रहे के होई तो हमरे साथे रहा, नहीं तो अपने भाई बाप के लेके तू रहा, जाना। अच्छा ठीक बा, तू एक गिलास पानी लावा। हमार बस चले ना, जहर ले लेके। हे भगवान, ये का हुई बा आज? ला, पानी पकड़ा। भरी के टंकी? अरे, ऐसन कैसन बोलती है? तो कैसे बोली? का भा, बताओ। कई दाएं हम बताई, कई दाएं, आ? घरे में नहीं रहता है, नहीं देखात बा तोहसी? कौनो देखाते ना है, कहाँ के कुल मिले? ए दुल्हन, दुल्हन हो। का भा? अरे कुछ खाना पानी हो लावा, भूख लाग गया। खाना नहीं बनाबा। खाना ना बनाबा? नहीं। ई काहे का? आए के बने खाई ले। ई कौन जवाब दे दिया? तब कैसे जवाब दे? अबे तो घर में खनवा बनावे में कौन तकलीफ बा इतना? आज नाई बनावे के मन कहे। अरे ना बनवे के मन कहे तो सब जने उपवासे करबे? तबीयत खराब रहा। तो बताओ तो हम तोहका दवाई नहीं लाए होई? क्यों सुनवाई नहीं करते? तो हमसे काहे ना कहू, हम तो बाटी। तू हो नहीं रहा, बाबू नहीं तो हम कह दे। तो फोन करके बताए दे हो तो कि हमका दवाई लेता हो। मोबाइल लेके गए रहन बाबू। अच्छा चला ठीक है। तो का भा, खाना वाना ऐसे बंद रहे सब? नहीं, आज हमार तबीयत नहीं सही बा, आए के बने खाई ले जती भोजन में। चला ठीक बा, आवा जब विनोद तक बताई थे। ठीक है। ई हमार पतोहिया कबो जवाब ना देत रही, का भा बाटे एक आज, नहीं कबो बीमार होत रही, न कुछ न कुछ, इतना हंसी खुशी से हमार परिवार चलत रहा है। अब कहत बा आके बने खाई लेत जा, ई शब्द जिंदगी में पहली बार यूज किए बाटे, और ना हम कबो सुने रहे के, पता ना। अब आवे विनोद उन्हें पूछी का बात यह है बेटवा, ये तो कैसे हमसे जवाब करत बा इतना। का बाबू, केस तू मन गिराए बैठा है? का मन गिराए बैठा है, कुछ समझ में ना आवत बा बेटवा। का होई गे? का होई गे, आए घरे से नहीं का बाबू, सुखत रह बेटवा। आए के न घूम टहर के, पतोहिया से खाना मांगे, उ तो सोझे के लाठी मारत बा। लाठी मारत बा? कहे बा, आए बने खाई लेत जा। अरे। हाँ बाबू, ये बतिया तो एक दिन हमहू सबका कहत रही। हाँ बाबू, सही हटे, हम पेट भर के खाना ना मिल रहा, लेकिन हमहू तब हम सब बताए ना कि जो भैया से बताए ना, हम सब छुपा लगे, हम के अबे बता दे तो टांडो मचा हाँ, झगड़ा होए भैया भाभी में, लिए बताए नहीं। लेकिन बाबू जानता है, तू ही बात बताए जिन भैया के ना कहिए, उन्होंने हमरे, मतलब उन्होंने अरे बताओ ना, तो कबले ही बर्दाश्त किए रहब, कब तक इस घरे चले हमार अंदर ही अंदर। जानता है बाबू, और का कहत रही पता है? का कहत रही? कहीं आज खिया दे नहीं, बिहान से तीनों जने अपन व्यवस्था कर ले। एका यस किस्मन होई गे बाटे। हाँ, पता ना बाबू, ये तो हमरे सबके समझ में ना आवत बा इतना। समझ के बहरे होई गे बाटे। बिल्कुल। इतना बढ़िया अब तक रहेगा, 10 साल बियाह के होई गे। हाँ। कितना बढ़िया माँ घर चलत रहा के। सही कहा। अचानक ऐसन कौन वज्र फाट पड़ा इनके ऊपर कि ये बिखराव डाल देती हैं। हाँ, पता ना बाबू, ये तो हमरे समझे में ना आवत बा, लेकिन तबो तक हमें सब भैया से ना बताए कि जौने झगड़ा ना हुए भैया भाभी में। चला ठीक है, तू सब ना बताओ, उनका हम बैठा के समझाऊ। ठीक बा बाबू। जानता है बेटवा? हाँ बाबू। दोनों जने जा विनोद भैया के लिए के आवा। ठीक बा। उन्हीं के माध्यम से उनका समझावा जाए। हमरे सबके बोले बोलाए कुछ बा ना, बिना मतलब तांडव होए। हाँ, ठीक कहा था बाबू। भैया चला। उनका शादी में जिम्मेदार हैं, वो अपन समझावे उनका कब तरह। हाँ, ठीक बा बाबू, लिया जा, लिया कवा। आवे जा, आवे विनोद, हम कही थी भैया घरे में मलकिनिया से अपने समझ का बतावे का चाहत बाटे, देखे विचार का बाटे, कि जिंदगी में कबो बोली ना रही, मारे बा यार तो तांडव के बा पूरा साफे नहीं करत बा। का हो रवि? ठीक बा भैया। का बात बा? बाबू कैसे बुलावत हैं? बुलावत रहन, तोसी काम है बाबू। काम है? बाबू बताइए। का बाबू? बैठा। बैठा भैया। यार ये बैठा, आप, हम यार ये कौनो बात बा का? बोला बाबू से। अरे जब बैठबा बतावत ही। का बाबू, का बात बा? हम ही कहत रहे कि हाँ। कि घरे मा का होत है? घरे मा? हाँ। अरे रवि। हाँ भैया। का घरे में का कौनो बात बा का? पता ना भौजी माई जान बाबू कुछ कहत रही, पूछा। का बाबू? अब का बताई उनसे, हम खाना पानी माँगे तो कहत कि आपन आपन बनाए खाए ले। ई संकट कहाँ से आए परा ई? लागत ही बाबू कुछ बोल गई का? बाबू गुस्सा में है। देखा घर में का होत है। तो उनका जाके समझाई दे तनिके, कायदे के मनई के ना रहे, उनका बनवे खियावे में इतना पहाड़ होत बाटे, हम 36 परिवार ना बाटी, बाटी कुल चारे जने। हाँ बाबू। एक बात बताई, जौन तोहार लोग के चरहा जने खिचड़ी पकत बा ना, ई हमरे पल्ले ना पड़ी, ठीक है? सुन ले। भैया सुनत है, देख ले भौजी ऐसे बोलती हैं। हमका अलगौजी चाही तो चाही बस। देखा, बाबू के सामने ऐसे जुबान ना निकाला। तब कैसे निकाली? लंबी वाली? भैया इनका समझावा यार, बोला। उन का बोली? उनकर मुँह में छेदे ना है तो बोली का? अगर बोले खोदे ना देखा भौजी, ऐसे ना करा। तू तो बोला जिन बीच में। ये संस्कार पाए बा नैहरे में, देख ले। वो दिन जब भैया जानता है, जब खनवा देत रही हमें और बड़का भैया के इनका रसोइयों में ताठी ओठी तबे खींच लेन रही हैं। ये सब झूठ बोलत है। झूठ बोलते ही भैया, सही बोलते ही भैया, हमें सब खाना पीना अब ना देती हैं, 2 दिन से ना खाई हमें। इनका कवन दुख है, खाना ना बनावा, ये पूछ ले। बस हमका इहे दुख है कि हमका अलगौजी चाही तो चाही, हम बनक के ना। बीमार ही ना, अब जे कबले का हमसे कहीं बीमार है, अब अलगौजी पाए हैं। तब भैया का करी हम सब, तू तो बोलते ना है। बाबू तू ही बताओ, जौन जैसे करे खुद तू ही बताओ का करी। हम तो ये चाहते ही अलगौजी ना कह के, जहाँ संस्कार जो सीख के आए हैं वहीं इनका पहुँचाई दे। भाग के ना आई है, ठीक है कि भाग के आई है। देखा, बाबू के सामने जुबान ना निकाला। बोल काहे? बोला भैया, भाग के ना आई, हमार उछर पछर के ना आई है कि चला हम झोला झंडी उठाओ चल देबै नहीं। भौजी काहे कैसे बोलती है तू? फिर तू बोला। देखा, चुप रहा, बाबू के सामने ऐसे जुबान ना निकाला। अच्छा। हाँ। फिर कैसे निकाली? अब तू ही बता दे हम कैसे निकाली। अरे बाबू हैं, इनके सामने ऐसी बात ना करा ना। सही कहत है। भाभी, बाबू के सामने इतनी ऊंची आवाज में बात शोभा ना देत। तब कौन शोभा देत है? अरे बाबू हैं, इतना ऊंची आवाज में ना बोले के चाहिए। देखा, तोसी लोग से हम बात नहीं करे चाहे तो ना बात करबे। भैया आवा तो इन समझावा इनका। देखा, हमार बात सुना, ऐसन कोनो बात इतनी बड़ी बात नहीं ना। हाँ। यही चार दीवारी के अंदर रहा, बाहर यही बात जाती है तो बहुत बेइज्जती हुई है। कुछ कहा था, ये चार दीवारी के अंदर ही रही। अगर लोग अपन अलग बनवा खा, हम अपन अलग बनवा। अरे इनका दुखा का ऊपर बा, एक तो बतावा, खाली अलगौजी, अलगौजी, अलगौजी। हम